ढील पड़ गया। हे रोली। का? अरे चाबी दे तू बहिनी हमें जल्दी से। केथा चाबी तोहे देई? अरे संडसिया चाबिया दे तू रच के अपने। का करबू संडसिया? अरे दू तीन ठे गवैया हैं बहिनी, उन्हन मार जोरान हैं लैटरिन जाए बिना। जा वही घामे में भेजा, परती सरती दुनिया भर खाली बा। नया नया बिटिया दमाद हन, कहाँ जइहीं घामे में? कहाँ जइहीं, हम का करी? हमार बनत त रहा संडास, कहे अपने आदमी के भेज दे, दुई पलरी माटी धई दे, तब त नाई टिक्के सेकत रहू, नाई आऊ है। ई नाई दाव पाइप छोड़बू ना तू। और का, जब तोसे कहे चोरी से 1000 रुपया दे, टाइल्स लगवाई लेई, त तब त नाई दिउ, हम तबे कह रहे, काम लागे। बात बना, रिश्तेदार का करे हन बहिनी? रिश्तेदार जिन मारा। त हमार रिश्तेदार तोहरे संडासी में हगई जात हन का? हमरो रिश्तेदार ही, जिन दिहु संडासी में। हमरे अगर होते त का करे तोहरे लगे आई? त जब तोहरे नाई ने त भेजतू कहन खेते में? अब कल जब आए रहे, कल यहाँ मांगाई। एसी में रहई वाला हन बहिनी, इज्जत जिन गवावा। एसी में रहई वाला हन, जाओ ही, तोहर इज्जत जाए तबे तू सही रहबू, दूसरे की इज्जत त समझबू। छोट देवरान रही बगले के, नैहरे के बहिने बहिन है ने हन, एक बहिनी के साथ साथ ना दे तू, बतावत हऊ। बतावत हऊ। तो जब हमार बनत रहा तोहे तो बड़ा खरत रहा, खटकत रहा। जिन, चबिये दे दे आज। चबिये ना दे पाऊ भैया, चबिये करने क्या है, राय ये मिलता ही नहीं है। अब न जाबू तू अम्मा? नाही न जाब, हम सब कहाँ जाइत है? हम तो भरे के डर मारा जाबे ना करित, न गदेलन के भेजी, बहरे सब जात हन। और तुम्हें दे दे। बोलत हऊ बहिनी, अखिया ही दरई बाई दिन रात देखत हई, खपचे हऊ, बताओ। ले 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 बतावत हऊ कि हम जाबे ना करी। बल्टी ले ले खपची चाहे जौन, हम न देब त न देब, जा ऐसे न देबे। बड़ी घमंडी बाऊ का तू। और का? दे दे, बड़ी नगद ही। अच्छा तू अच्छे से बतावा। अच्छा, जब हमरे बात छोड़ दे। शुरू का, जब हमरे बनत रहा, कहे चोरी से 1000 रुपये दे, बिहाने देब, मन से दू मन नाय कमात रहा, त तू गऊ हर से घूम के पिछवारे पिछवारे लाकिट बनवाए चली आऊ सोने का, अउ पायल ले चली आऊ, ओका बिन रहा। इ तो जना तोहार ननदिया हमसे पटत हू बताए से। कुल बात जाए भाड़ में, छोड़ दे। तू चाबी देबू न देबू, ताना हमें जिन मारा। हम चाबी ओबी देब ना, जा कह दुही खड़ा रहाई। दुनिया भर के खेत खाली होइ गे बा, दवाई त गब और हमरे खेत में बिल्कुल जिन जइही। गन्हवाई ने आवत जात है तुसे। एहरे हवा बहत गन्हात ये है। देखा है, आज ज्यादा तू बड़की होइ गई हो का? टेंशन जिन लू, 2 साल बाद न टाइल्स पे डोली, न संडास बनवा ली, न कहे का रहो, तब 2 साल बाद मिलू जा, तब से तू टाइल्स करिखा लगाई तब छोड़ा। तब से दुई तल्ला बनवा के टाइल्स पे घूमब हम। भौरा घूमबू तू। रिश्तेदारी की इज्जत ना समझत है, रच के साथ दे दी, चलो जाए। ये देख, तई बड़ा इज्जत समझत है, कायदे से बोलत है ते। जिन जबान ते खींच ले तो, समझे? ना इतना कुरिये में। नाक देबै करब, नाक निकाल ले, हाँ, समझे? निकाल ले। ये तो लड़ाई आई है। अब ना उन्हन हगवा सब हन। त तोर करतब देखत, उन्हन सुनत हन, जाने यहाँ एकर पड़ोसन कैसन। त जान लेने तोरे हगहू के जगह ना, इने संडास ना बैठ के बनवाए है। तोरे केतना बारे, एक संडास बनवा ले, एक रूम बनवा ले, बड़का तोरे होई गवा, बड़की तई बन गई। और का? एक बा, एक पाए रहे। सरकार तोका नाई देहेस का? सरकार मोदी सबके देत रहन, तोहे नाई देहेस? बतियात है, तई पावत है। हम केहू गुलाम न करी, नाई है, गुलामी नाई है, जाई गुलामी कइके मांगे, भाई, हमरे संडास नाई ना, हमरे हे नाई ना, हमरे रसोइया नाई ना, हमरे कुछ नाई ना, हम केहू घिघियाइत नाई, समझे? तई उ तो लगे तब का करे, रिरियाई लगे आई के? तई लगे के रहे, चली आए, चलत है, छोटका से कहि दे। रोवत लेकिन आज जान के तई कैसन बाए, तोरे लगे ना आए। जो, जो भाग ऐसे। केस रिरियावत है रे, भाग, भाग। तई क्या पूजा करत है का हमार? तोर करतब तोके रिरियाई, पता से रिरियाई। तोर बड़ा नगद करतब बा। जो ऐसे जरबे दुआरे आज बात कभू आई ना, जिन तई हमरे दुआरे आए ना, नकिए थे कैसे आई, समझे? कुकुर त हबई के है। बड़ी आई ना संडास एक चाबी लई, आग न दई देबन है। बनत रहा त 1000 रुपये बिदा मरी जात रहीन। आज आवे संडास के चाबी, गवैया आई हन। कजनी कवन गवैया इनकर आई हन। नदी गाड़ लोगे एसी में हगत हन। बड़ा आन है। हे आदर्श, रच के चाबी देता भैया, दूर रिश्तेदार आई हन हमरे संडसिए के अपने। कैसन संडसिए के चाबी देई? अरे जइहीं उन्हन बेचारन के लैट्रिन लगा बाटे, केहू पाए ना। अबे हाँ, मिस्त्री बुलाए, टाइल्स वाइल्स लगवावे, एक बार चाबी नहीं देता। जल्दी से ही भैया, 5 मिनट में ही उन्हन बेचारन। 2 दिन खुला रहा, पता न कौन जा जे हगे रहन, अब पानी ना आए हन। अरे तोहरे मेहरिया से मांगे, बहुत जर जरान, कहो। फिर ना, अब यहीं चली आई तोहरे लगे। का है? अबे हमसे आके 1 घंटा लड़िन है और नकुरा ऐंठ के हमार चली गइन है। वहीं का तोहसे का कहत है? संडसिए के चाबी ले हगे भेजी रिश्तेदार। अबे तक इनका रिश्तेदार कब से जोरान रहन, अबे खड़ई हन हो। तोहार रिश्तेदार 1 घंटा बीत गया, अबे खड़ई हन, हमें तो लागत है जवैया इनका। अब ना का हुआ अबू? अब ना अबू कुछ है ना? हाँ, ना अउबै। तोहरे एक कलछुल, एक कलछुल चीनी दे दे तू, एक कलछुल ही दे दे तू, मरचा दे दे तू। एक काम करी क्या? हमरे देबा कि ना देबा? हमरे घर उठाई ले जे तू। दहिने ओरी वाला जौन दरवाजा रहा, भरा बुखाई वाला चबिये दे दे। कैसे दे देब? मार के मुँहा न फोड़ देब तोहार। अरे मन कुल भरा गन्हा। कौनो जरूरत ना है, भरा हमार भरा रहे दे। न देबू? अच्छा, एक काम करबू, ले जे चाबी तब साफ करवाई दू लैट्रिन हमार, दे दे। हाँ, 200 रुपये लागे और का। ला, अपने ही मुँह में भर ला, तहार चाबी में न चाहे आई। देखा? भरा अब जर गया। नौकरानी नहीं जाई, कछली काछ है। जा तू काछ है। देखा, ले ला। आवा लेबू? भाड़े में जाता चाबी, हमार रिश्तेदार यही खेते में बैठा। हाँ, जो, जो, जो। निकल, कुकुर जो। नहीं त। रिश्तेदार तोर खेतवा में जाबे करे। जाए दिया, हम तो सोचे रहे का लतियाऊ बात जोर से हम। ये कैसे रोबैतिन भाई हैं, तो भाई ऐसे कह गई ना भाई, ऐसे कह चली गई। तो तू खाए खाली मोटाबू, तू नाय मार सकत हऊ। तू उनका चाबी के बहाने बोलावा, आज उन्हें बिना दररे हम जाए जा ना। बोलाई लिया, कह जो आओ चाबी देत है। जाए मार के दौड़ के आई क्या? जा। मना तो कह दे, बोलाए न तो चाबी देत है। एको दिन बैठ जा तो मुँह टूट जाए उनकर। चलो, अब तू चाबी लेके हुललवा, हुललवा मत हाँ, मारा। चला आवा।